पहचानू? सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। और सब बढ़िया? और सब मजे में भइयो? तो दुई दोस्त रहे भइया, का बताए तुमका, बड़े मित्र। तो वो कहेन, "चलो आज कुछ टहला जाए।" तो कहेन, "अब दुई जने का चले, और एक दुई जने के बुला ली जाए, चलो पार्क में घूमा जाए।" तो पार्क घूमे भाई चल दिहिन, दुई मित्र और बुलाइन, चार लोग होइ गए और चल दिहिन पार्क घूमे। तो कहेन, "यार, हुआँ खाली पार्क में का बैठा जी, कुछ लइ ल्यो।" तो भइया होटल गए, समोसा लिहिन, ठंडा लिहिन, पार्क में बैठ गए जाके। कहेन, "चलो चला जाए पार्क में बैठे चले।" चले गए, हुआँ पार्क में पहुँचे, बैठ गए। तो कहेन, "चलो अब खावा जाए, सब जौन लावा गा है।" तो भाई खोलिन, तो समोसा निकरे, ठंडा निकरा, लेकिन वहाँ चटनी नहीं रहे। तो दुई लोग कहा लाग, "भाई यार, इमा चटनी सही नहीं तो समोसा मजा नहीं आई। तो ऐसे करो, चटनी लाओ जाए, बिना चटनी नहीं मजा आई।" तो कहेन, "भाई चटनी ले को जाए उतनी दूर, पार्क थोड़ी दूर रहे।" तो कहेन, "भाई कोई लाओ जाए, इतना कहाँ मजा चली?" तो कहे, वही कहे, "हम नहीं जाब," कोई कहे, "हम नहीं जाब।" तो एक मित्र भाई तैयार भे, कहेन, "हम जा रहे हैं, लेकिन तुम लोग भाई खायो ना समोसा।" तो कहेन, "हाँ, हाँ, नहीं खावा जी।" कहेन, "जाओ, तुम जो खा लिया हो तो नहीं बनी फिर।" तो कहेन, "नहीं, तुम जाओ, ले आओ चटनी, तब तक खाइब नहीं, बैठे हो, तुम ले आओ जाए।" तो वही भी चल दिहिन, वही गए और थोड़ी दूर पर एक झाड़ी में छिप गए, छिप के बैठ गया झाड़ी में। इधर तीन दोस्त बैठ रहा, देखें, 10 मिनट हुई गए, अब आवत हुइहैं, 15 मिनट हुई गए, आधा घंटा हुई गए, नहीं आए। तो कहेन, "यार, कहाँ रहि गवा, पता नहीं, आवा नहीं चटनी लेके, अतनी ही दूर पता नहीं देर लाग गए, चटनी लेके रहा खाली।" तो कहेन, "लागत आई नहीं, चलो खा डाला जाए समोसा, अब हमका लागत वही नहीं।" तो भाई वो तीनों जने उठाइन एक समोसा खाए लाग, और जस खाब शुरू किहिन ना है, और तसई वे झाड़ी तेने भइया निकर के आए और कहिन, "देखो, यूँ करियो तो हम जाब नहीं। हम कहित हन तुम खा लियो, ये हमारे हम अत्ती देर बैठ झाड़ी में देखित हन तुम खइहो कि नहीं खइहो।" और भइया, सबको खुश रहो, मौज करो, बाकी पहचान तो गए हुई हो।